एगो खुशखबरी बाय, खुशखबरी। बड़की जिज्जी के ना उल्टी होत बाय, उल्टी। आ खड़े न खड़े बेहोश होइके गिर जात हही। अतना तो मालूम बा खुशखबरी बाय, लेकिन बड़कनू लइके गए हैं बड़की जिज्जी कइहाँ अस्पताल। पता चल जाई कि खुशखबरी बाय कि नाय। कब भई के नाय लेके गया है बड़के जने बड़की जिज्जी कइहाँ, का बात है, का बात नाय है। अबहिन तक आए नाय, इतना टाइम होई गवा। हमें तो बड़ा टेंशन बाटे। अरे देखो बहिनी, भगवान के आशीर्वाद से ती हमरे सबके घर मा खुशियाँ आवे वाली बाय। अरे छोटका दुलहिन, जितना खुश होए के होए ना, उतना खुश होई लियो। अगर ई खुश हम दुख मा ना बदल दी ना, तो हमरो नाव फलानी नाय। जैसे हमेशा करित है ना, वैसे करब। खुश ना होए दियब तोहरे लोग का हम सब। बड़की जिज्जी, बड़े जने आई गयो, का बोली डॉक्टर, बताओ ना, का बोली? अरे छोटकी, जवन हमरे सभे एतना बेसब्री से एतना साल से इंतजार करत रहन, वही भवा। खुशखबरी बाय, खुशखबरी। ते चाची बने वाली हिस, चाची। अरे वाह बड़की जिज्जी, हमरे तो खुशी का ठिकाना नाई बाटे। हम तो बहुते खुश, बहुते खुश, बहुते खुश होई गयन। अरे दखिनहा, अतना ना उछाल मारो, नहीं तो तुहें कुछ हो जाई तो हमार सेवा पानी, हमार देखभाल के करी? हमही करब सेवा पानी हमार जिज्जी, हमही करब। अब तू खूब आराम करो, सारा काम धंधा तोहार सेवा पानी सब हम करब। अब खाली तू आराम करो, जवन चाही वो हमें बताई दिया करो बस। हम जब तक करब, जब तक हमरे घर मा कोनो नन्हा मुन्हा आए ना जात है, तब तक हम तोहार पूरा ख्याल करब। खाली तू आराम करो बस, तुहें कौनो काम धंधा करे जरूरत नाई बा जिज्जी। अरे हाँ, हाँ छोटका, ऊ सब तो तुहें करही परी। हमें डॉक्टर सख्त मना करे है काम करे सेती। हमें आराम करे कइहाँ बोले है डॉक्टर, आराम करे कइहाँ। हाँ हमार जिज्जी, तू आराम करो, आराम, हम सब काम कर लेबे, तू रेस्ट करो। चाची चाचा, आप लोगन के आशीर्वाद सेती हम बाप बने वाला हई। अरे मैया रे दादा, अब ई बनवरिया दहिजरक पुतोख हम कैसे बताई कि ई बतिया सुन के हमार करेजा फाटत है। जरत बा हमार पूरा शरीर, आग लाग गए हमरे देही मइहाँ आग। लेकिन कौनो बात नाई है, अरे जितना खुश होत है ना, उतना खुश होई लिए, उतने हम रवाइब, जितना खुश हुए उतने रवाइब हम। अरे बेटा, बड़ी खुशी के बात है, हमहू बड़ी खुश हन। माता रानी हमार लोग के सुन लिहिन, बहुत खुश हन आज बहुत। 10 दिन के बाद। बड़की जिज्जी, हे देखो, केसर वाला दूध और केला लेके आए हैं। हलो, एका खाई लो, हलो। अरे दखिनहा, हर 2 घंटा मइहाँ कुछ न कुछ, कुछ न कुछ लेके आवत हो खाई कइहाँ। हमार मन नाई है खाए, हम ना खाबे। देखो जीजी, जिद ना करो, नहीं तो हमरो भी जबरदस्ती आवत है। सीधे कह के खाई लो तो खाई लो, नहीं तो अब जबरदस्ती खवाई। केसर वाला दूध लायन है, पी लो, जौने सेती चाहे लड़की हुए चाहे लड़का हुए, खूब गोरहर गोरहर रहा है। हाँ दुलहिन। अरे चाची, कहाँ चली गई रहा सुबेरे सुबेरे? अरे बड़की दुलहिन, तोहरे और तोहरे बच्चा के सलामती के लिए ना मंदिर गए रहन प्रार्थना करे। और लड्डू वड्डू भोग लगाए के आए हैं प्रसाद लेके। तो हलो खाई दुलहिन, हलो खाई लो। अरे चाची, तुहू ना देखत नाई हो, छोटकी ऐसी फल वाला दूध लिहा खड़ी तो बाटी, लेकिन अबहिन हमार खाए के कुछ मन नाई है। अरे दुलहिन, छोटकी दूध और फल लेके आई, ओका बाद मा खाई लेबो तो चली, लेकिन ऐसे प्रसाद मना नाई करत है। हलो प्रसाद खाई लो, लो। चाहे यक्के लड्डू खाई लियो, मगर खाई लियो। हाँ जीजी, प्रसाद मना नाई करे के चाही, खाई लियो। चाची गई रही मंदिर, आपन मनाए दनाए के लेके आई ही, दियत ही तो खाई लो, खाई लो जीजी। ले बड़की दुलहिनिया, खाई ले, यक्के तो खाई ले, ले। अरे चाची, जब इतना प्यार से खिलावत है तो खाई लेबे, खाबे काहे नाही। ले चाची, खाई लिहन। काहे नाई होबे? अतना बड़ा खुशखबरी देत बाटू तो खुश काहे नाई होबे? अरे चाची, अरे छोटकी, कहाँ हिस रे? बहुत दर्द हुवत बा पेटवा में, कहाँ हिस? लागत बा लड्डू आपन काम कई गवा, आपन तमाशा देखाई दिहिस लड्डू। यह नुकसान होइगा बच्चा के। बहुत बढ़िया मोटका नहीं के खुशखबरी दियत रही। अरे हमार जिज्जी, का होइगा? का होइगा जिज्जी, का होइगा? अरे छोटकी दुल्हनिया, बड़की दुल्हनिया न जाने का होइगा, अतना कहरत कुहरत ही पिहकत ही लेटी। बड़े जने, हे बड़े जने। का हो छोटकी? बड़े जने, बड़े जने, बड़की जिज्जी कइहाँ कुछ होई गइल बाटे। उनके पेट बहुत दर्द करत बाय। बड़की जिज्जी बहुत तेज तेज कहरत कुहरत ही। जल्दी से डॉक्टर बुलाए के चेकअप कराओ बड़की जिज्जी के। अरे दादा रे दादा, ई का होइगा हमरे मलकिन कइहाँ? हम बुलाए थे डॉक्टर, लइके आए थे डॉक्टर कइहाँ, बुलाए थे हम। अरे माई हो, अरे मैया हो, बड़ी दर्द है पेटवा मइहाँ। का भा डॉक्टर साहब, का भा हमरे मलकिन कइहाँ? I am sorry Banwari जी, अब आपका बच्चा खराब हो चुका है, अब आपका बच्चा इस दुनिया में नहीं आ सकता। यही तो हम सुना चाहत रहन, सुन लिहन, अब हमार करेजा जुड़ाएगा जुड़ाए। हम देखित है हमरे रहते हुए इनके घर के वंश कैसे आगे बढ़त है। डॉक्टर साहब, कह दियो, कह दियो, ई सब झूठ हुए, कह दियो। ऐसे ना हो सकत है हमरे साथे, ऐसे ना हो सकत है। बनवारी जी, मैं आपका तकलीफ समझ रहा हूँ, आपको बहुत तकलीफ हो रहा है, लेकिन अब बच्चा खराब हो चुका, अब सही नहीं हो सकता। हे भगवान, हे भगवान, का करबे हो? काहे दई के फिर लई लेत हो भगवान? काहे करत हो यही मेरवा? पल भर के खुशी देत हो, ओकरे बाद छीन लेत हो। हे भगवान हो। ठीक है, फिर मैं चल रहा हूँ। हाँ डॉक्टर साहब, चला जाए, नमस्ते। ई का होइगा? ना रो बड़की जिज्जी, ना रो। भगवान के आगे कोई नाई चलत है। ना रो, ना रो बड़की जिज्जी, ना रो। हे जी, अब तो पक्का, पक्का मालूम होई गवा कि हमरे ही में कुछ कमी बाटे। एकरे वजह से ती बार बार हमरे साथे ऐसे हुअत है। ई घर के वंश हम कभो नाई दे सकितन, कभो नाई। हमार मानो तो दूसर बियाह कई लियो। हैं? एक मुसीबत दूर हुअत बाटे, एक मुसीबत ई मोटकी और लेके आई घर में।